ए बुआ नमस्ते, बुआ आई गई। अम्मा हो, ओ अम्मा, बुआ आई, जल्दी आओ। खुश रहो भैया, खुश रहो। अम्मा का बोलाओ। अरे सोलमती बहिनी, एतना सबेरे सबेरे ई मूड़े पे बक्सा वक्सा धरे कहाँ आई गयू? हैं? सब ठीक ठाक है ना, नहीं ससुरे में तोहरे? ए भौजी, हम घर छोड़ के आयन है, हम रिसियाए के आए बाटेन उनसे। अब हम वहाँ नाई जाब कब्बो भौजी, कब्बो नाई जाब। हे सोलमती, एक बात सुन लियो, जो तो तू राजी खुशी से आई हो, मनागे आई हो, तो आयु हमरे घरे मा, और जो तू लड़ झगड़ के आई हो अपने ससुरारी से, तो जौने गोड़े आई हो वही गोड़े लौटि जाओ। हे भौजी, ऐस ना कहा भौजी, हम कहाँ जाब? हम नैहरो में नाई रहब तो हम कहाँ जाब भौजी? ऐसन ना कहा भौजी। हे सोलमती, एक बात बताए दीत है कि जो तो हँसी खुशी से आई हो तो रहो, और हम उ भौजाई ना होई कि जौन हम तुहे कही कि चलो बहिनी, चलो हमार बच्चा हमरे घर मा रह लियो। ई हम नाई चाहित कि ससुरारी से तू झगड़ा कई के आओ तो हम तुहे हियाँ बहुत मिठुआई। अरे तुहे हियाँ जगह तबे मिले जब तू अपने ससुरारी मा बनाए रहबू, जानियो कि नाई? ए अम्मा, काहे झगड़ा करत ही बुआ से? लाई चलो घर आवइयन, बुआ का चाय पानी कुछ कराओ अम्मा, तू बहुत झगड़ा करत ही। एक करे ठऊ, भागिन जायो हियाँ से, ना अब्बे लगाइब दुई ठउरे बस सोझाए जाबो, बहुत बुआ वाला भा हो। भाग हियाँ से, भाग, भाग, भाग। सोलमती बहिनी, तुहू सुन लियो कि जो तू रिसिया के आई हो बहिनी, तो यही लगारे वापस चली जाओ, हम तुहे घर मा घुसरे नाई देब। हे भौजी, अब हम वहाँ नाई जाब भौजी। अगर तू नाई रखबू अपने घर मा, तो हम कहूँ जाए के कट मर जाब भौजी, लेकिन वह घरे मा हम नाई जाब। हमार बहुत सांसत होत है भौजी, हम नाई जाब भौजी। अरे यस कौन सांसत तोहार होत है, जो तू पछिलारे पछिलारे झोरा उठाई वो चल दिहू मुँह उठाई के, हैं? के तुहे हुआँ मारे डारत बा, खाए डारत बा? अरे सोलमती बहिनी, तू कब आयु? अउ ई तू मूड़े पे झोरा ओरा टांगे काहे खड़ी है? चलो बहिनी भीतर चलो। और हाल चाल सब ठीक ठाक है तोरे घर के? हाँ ललका भौजी, सब ठीक ठाक है। ऐसे खड़ी हन, जाइत है, उते हन अबहीं। ए बड़का जीजी, काहे ललका बहिनी खिया खड़ी आई हो? अरे लाई चलो भीतर, चाय पानी कुछ कराओ जीजी। हे ललका, तू चुपाई जाओ, जानी कि नाई, तू कुछ जानती नाई तो बोला ना करो बीचे में हन। अरे यार, रिसियाए के आए हैं अपने घर से, अपने मर्दे से झगड़ के आए हैं, तो इन्हें कौन मेर हम घर मा लाई चली, हैं? हमरे घर मा इनके ताई जगह नाई बा। ये झगड़ा कई के आई है तो नाई। अरे हँसी खुशी आवे, 2 रोज, 4 रोज, 6 रोज रहे, लेकिन जो ई सोचे कि हम रिसियाए के आइब और हमार भौजी रख लई है, तो नाई बहिनी, हम नाई रखब अपने घर मा। हे जीजी, यस ना कहो। अरे तनी सोलमती बहिनी से पूछो तो, काहे रिसियाए के आई हैं? अरे तू नाई अपने घर मा रखबू तो कहाँ जइहें बहिनी, हैं? भाई भौजाई के तो घर होत है, कुछ बने बिगड़े आखिर कहाँ जइहें? यस ना कहो जीजी, लाई चलो। हे भौजी, हम ऐसे नाई आयन है, हम बहुत दुख मा हन भौजी, तब हम आयन है आपन घर छोड़ के भौजी। यस ना कहो भौजी, हम कहाँ जाब भौजी? हे बड़का जीजी, अरे तोरे तनको दरियक नाई लागत? मने बहिनी कब से मूड़े पे झोरा लिहे खड़ी हैं, थकी गए हुई हैं। अरे तनी भीतर आ तो लई चलो, तब पूछो जाँचो का भवा, काहे आई, आ यस दुआरे पे खड़ी आई हूँ, नाई नीक लागत जीजी। का पूछी, हैं? का पूछी इनसे? ये तो औते कही दिन कि रिसिया के आए बाटन, तो अब का पूछी? अब बताओ काहे रिसिया के आई हो? के तुहे हुआँ मारत खात रहा? बताओ। अरे सोलमती बहिनी, एतना पछिलहरा पछिलहरा? अरे सब ठीक ठाक बा कि तोहरे ससुरारी में केहू मर ओर आइगा बहिनी? ए दखिनहिया भतार काटी, तनी सोच समझ के बोला कर, कुछुए ना मुँह से निकाल दीन कर, जाने कि नाई? अरे नाई जीजी, रिसियात काहे हो? अरे मने, बहिनी का देखेन एतना सबेरे सबेरे, तो हम सनपात गएन जीजी कि आखिर का होइगा जौन एतना सौकेरन झोरा उठाए मूड़ी पे बहिनी रोवत हैं और खड़ी हैं, तो यही से हम कहि दिहन जीजी, अब बुरा ना मानो। बिना जाने बूझे दखिनहा बोला न करो तू बीचे में हन। अरे बड़का जीजी, काहे रिसियात हो? अरे दखिनहा जीजी के जानते ही हो, इनके तो आदत ही बिना कुछ समझे बूझे बातें घड़ी में डंडा करे। ए भौजी, हमरे ताई सबही झगड़ा न करो भौजी, हमरे ताई झगड़ा न करो तोहरे सबे भौजी। अरे यही झगड़वे से तो हम हुआँ जीव छोड़ाए के आयन है भौजी, यही झगड़वे के नाते। हे सोलमती बहिनी, काहे यस कहत हिउ? तोहरे सास झगड़ा उगड़ा करत ही का तू से, हैं? नाही ललका भौजी, नाही, हमरे सास नाही झगड़ा करती। अरे, वो जे हमरे एक जने मर्दू हैं, वही हमें भूजे खाए लेत हैं दादा, भूजे खाए लेत हैं। का होइगा बहिनी, बताओ तो, काव किहिन ही वै? जल्दी बताओ तो हमें, काव किहिन ही? अरे भौजी, का बताई, रोजे पी खाए के आवत है, मारत गरियावत है भौजी। एक दिन के हुए एक दिन के, ई पूरा महीना के इहे हाल है, पूरा 365 दिन साल भर के वे पी के आवत है भौजी। का करी, और जेतना तू जेवर गहना दिहे रहू, सब बेच बेच खाए डारिन, सब जौन है बेच बेच के दारू शराब पी डारिन, और तो और हमें मरबो करत है भौजी, बहुत मारत है भौजी। अब हम नाई बर्दाश्त कर पाइब हमार भौजी, अब नाई बर्दाश्त कर पाइब हम। अरे हमार बच्चा, तू पहिले काहे नाई बतायू? उ दहिजरक पुतवा तुहे मारत है। अरे हमार बच्चा, पहिले काहे नाई बतायू तू? अरे हमार सोलमती, हम तुहे विदा करे रहन और दहिजरक पुतवा के मारे के ताई का? अरे हमार बहिनी, अरे चलो, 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 भीतर चलो बहिनी, चलो हमार सोलमती, तू जब तक चाहबू तब तक रहू बहिनी, और जायू ना, जब तक दहिजरक पुतवा सोझाए ना जइहें, तब तक तू जायू ना हमार बच्चा। हाँ, हाँ, चलो, चलो बहिनी। हे जीजी, लइ चलो तो बहिनी का, और जौन है चाय पानी कराओ। कब से ही खड़ियाए हो, अब पहिले पूछ लिए होती, तब तक बहिनी चाय पानी कै भय होती हमार बहिनी। चलो बहिनी, चलो ना रो, अपने घर हुए बहिनी, मनई अपने घरे दुआरे तो आवत है। चलो, तनिको न चिंता करे बहिनी, चलो, चलो। भाइयों और बहनों, अगर आप लोगों को मेरा वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलें।